चाय पियो, इनाम पाओ। आइ जा भइया, आइ जा भइया, एक चाय पियो, 10,000 इनाम लइ जाओ। आइए, आइए, दूध वाला, इलायची वाला, गारंटी वाला, मुर्रा भैंस वाला। ए, चाय गरम, चाय गरम, बनवारी का चाय। आ जा भइया, आ जा भइया, चाय पियो, इनाम पाओ, और क्या, ठंडे का मजा लेओ। आइए, आइए, गर्मा गर्म चाय पिए। आइए, एक कुल्हड़ चाय पियो, 10,000 इनाम ले जाइए। आइए, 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 बनवारी का चाय। आओ भइया, बम्पर इनाम, बम्पर इनाम। हाँ, लूट का माल छूट में, लूट का माल छूट में। आइए, आइए, एक चाय पियो, एक कुल्हड़ चाय पियो, 10,000, 10,000 का गड्डी ले जाओ, ऐसे कड़कड़ाता हुआ नोट। गांधी छाप ले जाओ, गांधी छाप ले जाओ। हाँ। चली भइया, सर सामान लेहे आई, दालमोट नमकीन लेहे आई, चीनी लेहे आई, हाँ, और का, ब्रेड लइ लेबै बढ़िया से, हाँ, बेसन ओसन लेहे लेबै, 1000 रुपया लेहे है, और का, मजा आइ जाई। चली फटाफट, हमार देखवार आवत हन, बियाह होइ जाई यह साल। आओ भइया, आओ भइया, चाय पियो इनाम पाओ, चाय पियो इनाम पाओ, एक कुल्हड़ चाय पियो, 10,000 ले जाओ नगद, बम्पर इनाम, बम्पर इनाम। अरे वाह, का बात है, एक कुल्हड़ चाय तो पिए का है, 10,000 मिल जाई, देखी तो कौन है। अरे, ये तो बनवारी है, ये बनवरिया सार रोज नया नया तिकड़म गाँव में भिड़ाए रहत है, हाँ? एहर ओहर के चापलूसी वाला, हमका तो नाहीं लागत कौनो अच्छा धंधा करत बा, हाँ? अब जात रहे बजारे, और सोचा कि अब तनी देखी ढबवा पे कौन चिल्लात बा, देख लेई कौनो अच्छा काम करत बा कि नाहीं। आ जा भइया, आ जा भइया, चाय पियो, इनाम पाओ। हाँ, सही सुने हो, एक कुल्हड़ चाय पियो, 10,000 इनाम। आइए, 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 बम्पर इनाम, बम्पर इनाम। अरे बनवारी भइया, जौन कहत ह, चिल्लात ह, सही है? अबे यार सुखवा, दुनिया सुधर जाए तो सारे ना सुधरबे। हमका पता बा, हमका पता बा, तोहरे जैसे चिलगोजर, चूतिया, लंठ, गंवार, हाँ, हमरे बात पे विश्वास नहीं करते। इधर आओ बे, इधर आओ, इधर आओ। देख, देख बे, देख, लिखा है, हाँ, पढ़ ले। हाँ, लिखा तो है, चाय पियो, इनाम पाओ। पढ़ लिए ना, अब नीचे ऊपर, मुड़ी ऊपर कर। तो देर काहे करता है बनवारी भइया? फटाफट एक कुल्हड़ चाय देओ और हम पी, और 10,000 रुपया देओ। हाँ, एमन कौनो बेईमानी नहीं, समझो? हाँ, नहीं प्रधान लगे चला जाब, या तो 112 बोलाए देब। हाँ, पेलवाए देब तोहका। हाँ, तोहार पूरा जिला जवार जानत तोहार लोग चापलूसी। हाँ। धंधा हो चाहे मंदा, नहीं लेते हैं किसी से चंदा। हाँ, ऐसा हूँ हम बंदा। अबे ऐसे कैसे तोका एक कुल्हड़ चाय दे देई? हाँ, और तै पी ले, 10,000 लेके चला जा। हाँ, चूतिया ही का हम? चूतिया ना है तो चूतिया बनावत होबा। ले पूरी बात सुन ले बे, बकर बकर करत रहत है, तोर घर ना होए। हाँ, ना तो कंपेलू प्रधान के दुआर है, जहाँ तै बैठत है, जहाँ तै कुकुरई करत है, जहाँ चमचई करत है, समझे? हाँ, जहाँ खिया गोरुआरी करत है। हमरे चाह के दाम है, एक कुल्हड़ चाय के दाम है 1000 रुपया। हाँ, फिर से बोर्ड पढ़ ले, समझे? ओकरे बाद 1000 रुपया दे, एक कुल्हड़ चाय दे, ओका पियो, और फिर 10,000 देई थी। अरे हम बोर्ड पढ़ लिया, तोहसे ज्यादा पढ़ा लिखा है, बोर्ड पढ़ लिया। और फटाफट एक कुल्हड़ चाय देव हमका, हम पिए, 10,000 देव, हम जाई बजारे। हाँ, हमार देखवार आवे वाला है। कुर्सी कहाँ बा? तोर पिछवा दबा बे। जल्दी लियाओ, जल्दी लियाओ। अरे रुक जा बे, केतली में से निकाले दे तनी, गरम गरम ले आए, बढ़िया इलायची, अदरक, हाँ, सौंफ वौंफ खून के। लो भइया, लो एक कुल्हड़ चाय और पियो, 10,000 इनाम ले जाओ। हाँ, हाँ, 10,000 इनाम, याद है ना? अरे हाँ, हमका याद बा, बोर्ड पे लिखे है, लेकिन तोहका बोर्ड पढ़े बा ना? हाँ, पहले एक बात बताई देते बे, बोर्ड पढ़ लिए ना? कील के निगाह है बनवारी भइया। 10,000 मिले, आहा, 10,000। अच्छा ई बतावा, जय कप चाय पियब, तई 10,000 मिले? ना, ना, हर मनई के कई बार। ला, ला बे पैसा, 1000 रुपया पहले पैसा लाओ। ए यार, कस्टमर भगवान समान होतेन, हाँ, तो उनसे अबे तबे से ना बात करे चाही। कस्टमर भगवान समान होतेन, भगवान समान, वो तो ठीक है, भगवान अपने जगह हो गए। कस्टमर, कष्ट से मरता हुआ इंसान होतिन कस्टमर। आ सुन बे, चिलगोजर, घरे कबहूँ गोल मिर्चो गरमा के न पियो बे, हाँ? आ दुकाने पे जाबे त गरम चाय चाही, मलाई वाला चाही, अदरक वाला चाही, फलाना ढिम्पा, 1000 रुपया निकाल बे फटाफट। ए यार, तू तो हमेशा दुश्मन के निगाह से देखत है। हला ले, ले लो, दो डिब्बा 500-500 के, हाँ, मोरियान बा। हाँ, ठीक बा बे, पैसा देता है चाहे के, पूरे दुकाने के नाहीं, खरीद लेता है, गोर्रा के बोलता है। अरे लहरिया लूटे राजा, मुँह पे डाल के चदरिया, लहरिया लूटे राजा। आहा, बनवारी भइया, काबिले तारीफ है तू। हाँ, का बात है, चाय तो एक नंबर के बा। हाँ, हाँ, हाँ। आइए, आइए, एक कुल्हड़ चाय पीजिए और इनाम में 10,000 ले जाइए। आइए, बम्पर इनाम, बम्पर इनाम, बम्पर इनाम, बम्पर इनाम, बम्पर इनाम। लाओ, लाओ बनवारी भैया, चाय पी भए, लाओ 10,000 लाओ फटाक से। काहे के 10,000 बे? 1,000 तोहार डूबि गवा, पहिले न कहे रहे। ठीक है। तोका 20 बार बोले, बोर्ड पढ़ ले, बोर्ड पढ़ ले, बोर्ड पढ़े हो? आओ, फिर से पढ़ लेते हैं। हाँ, चाय पियो, इनाम पाओ। निचवा वाला पढ़बे, निचवा वाला। नियम एवं शर्तें लागू। ए बनवारी भैया, ई तो गलत है यार, नीचे लिखे रहो। हाँ, नियम शर्तें का है? नियम एवं शर्तें लागू का मतलब है, तू शर्त और नियम तो पूछबे नाहीं भैया, का पूछे के रहन? ई चाय, एक कुल्हड़ चाय एक घूंट में पिए के रहन, आ तू मजा लेके, चटकारा लेके पियो हो, यह खातिर तोहार 1,000 डूब गवा। ई गलत है, ई गलत है। हाँ, समझे कि नहीं? ई गलत है। हम चाहे जैसे पी, तू ई बताए नहीं रहे पहले, ना लिखे रहे हो। का 20 बार कहते हैं भैया, बोर्डवा पढ़ ले, बोर्डवा पढ़ ले, तो बोर्डवा नहीं पढ़े तो हमार का जात बा, हाँ? अरे बाप रे, 1,000 रुपया लेहे रहे सामान ले बरे, अब का घरे बतउबइ? अरे बाप रे, हमार मति मारी रही, बुद्धि भ्रष्ट रही, ई बनवरिया त भेटाई गए 10,000 के चक्कर में। अरे बाप रे, गयो, गयो, लई गयो 1,000। भैया, मुर्गा फंसा बढ़िया, 1,000 का तो काम होइ गया आज। हाँ, आज का, अबे तो सबेरे ही भवा, अब देखो दिन भरे में, हाँ, दुइ चार ग्राहक मिल जाए, बस 5-6 हजार का काम होइ जाए। ये एक कुल्हड़ चाय पियाओ, अब पाओ 1,000 रुपया, 1,000 के एक कुल्हड़ चाय, वाह, वाह, वाह। रहा, कौनो इल्लिम लगाई थी हम। आज भैया, आज भैया, बम्पर इनाम, चाय पियो इनाम पाओ, चाय पियो इनाम पाओ, आओ, आओ, आओ। तेरे की, 10,000 के चक्कर में 1,000 रुपया चला गया। अब सामान, सर सामान कहाँ से लइ जाओ? कौनो बनिया उधारो नहीं देते ना आजकल। अरे जवाब का देब, 1 मिनट, हम 1,000 रुपया तो पहले से लेहे रहे। वाह, आइडिया। ई अब की बार बनवरिया का हम लूट लेब। बनवरिया बहुत लूटे सबके। आय, बनवारी आवत ही। लाओ भैया, एक कुल्हड़ चाय और देव। फिर आए गे, फिर 1,000 रुपया देइ पड़ी। हमें मंजूर बा। एका सारे का अब की बार इतना गरम चाह दे देब ना, ऐसे छर जाई, छर के मर जाई। एक घूंट में पिए के बा, और का। लावा, लावा, अब की बार, अब की बार तो हम तोहका लूटिन लेबे, बहुत तू लूटा सबके। बैठ जा, बैठ जा सुखे भैया। ना, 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 हमका देर होत बा। हाँ, यहाँ से जल्दी पियब, जल्दी जाब। जा सरऊ, जल्दी चक्कर में फिर जाबे 1,000। 1,000 लियाओ। लो भैया, लो, फटाफट देव। जल्दी पियो, जल्दी, 10,000 देई। हाँ, हाँ, पियत ही। क्या तुम्हें याद है, क्या तुम्हें याद है? हाँ, मुझे याद है, 10,000 याद है। ला भैया, ला 10,000 करारा नोट। 1 मिनट, तू तुरंते काहे नहीं पिया? इतना देर काहे पिया? हाँ, ठंडवाए काहे पियो? ई बात तो कहीं लिखे नाहीं रहो कि गर्मा गर्म पिए के पड़ी, ठंडवाए के नाहीं। हाँ, चलो, चलो, 10,000 निकालो। अरे यार, ऐसे कैसे 10,000 दी? हाँ, हम कहबे नहीं भाई, हम ये कहूँ लिखे नहीं है। तीन बात मत करो बनवारी भैया, नहीं 112 पर फोन करके बुलाई देबे। ऐसा है, ई हमार है ये ना होए, हमार होटल ही ना होए। हाँ, देखा था, ए, राम भरोसे होटल, हाँ, ई हमार ना होए, हाँ, ई हमार ना होए, हम ये काम करे थे बस। हाँ, हम जाते हैं, जाते हैं। अरे, ऐसे कैसे जाता है? हमार 10,000 दे के जाना, ठीक होई ना? अरे, छोड़ दे भैया। अरे यार, तू गाँव का है, आपन है। अरे, तोहार बियाह करवा देबई। हाँ, अरे, कौनो सड़ुआइन उड़ुआइन हुई, बियाह करा देबई। अरे, बियाहवा तो होबे करी, हमार 10,000 दे के जा, हम तोहरे झांसा में ना होबे अब की बार। ले भैया, ले ले। हाँ। वाह, पता नहीं, यहाँ जन्म में पहली बार तोहसे पैसा लिहा है। ले ले, देखी कितना देर टिकी, बनवारी के खाए हा। हाँ। ऐसा है, कौनो तिकड़म जिन करे, हमरे घरे चोरी डकैती जिन करे, हाँ, डाका जिन डारे पैसा भरने, ठीक होई ना? मिल गया, मिल गया। हे भगवान, लूट गए। आज के बाद दुकान दौरी बंद, ई तिकड़म बंद, लूट गया, बर्बाद हो गया। अरे वाह, वाह भगवान वाह, क्या दिमाग लगा। ई सार बनवरिया हमेशा दूसरे के लूटत रहन, आज हम एका लूट भए, वाह। चली बजारे, अब नंबर 1 के, नंबर 1 के बढ़िया वाला नमकीन उमकीन सब लई आओ। और का, अब घरे का बनावे के, ऑर्डर पे ऑर्डर दे के मंगवा लेब, जैसे ना वही। और का, देखवार जैसे यही, वैसे काजू कतरी फलाना ढिम्पा लई आए के रख देब। फिर का, फोन कइ देब, 5 मिनट में आइन जाई ऑनलाइन वाला, बढ़िया नाश्ता बढ़िया खवाए देब, गचा गच हो जाई। और का, लुट गई, लुट गई सारी कंट्री। इश्क दी गली बिच नो एंट्री, बनवारी, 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 बनवारी के लूट लिए हम, हम, हम। आज के बाद बनवरिया सार तिकड़म लगौबे ना करी। हाँ, लूटत बहुत रहन, हमार तो गवा भइया 2000। हाँ, 10,000 मिला, मतलब कि हमरे पास 10,000 पूरा बा, 8,000 का मुनाफा भवा। वाह।